गड़िया में का जाए? गड़िया में गुंडा रहिहैं, गुंडी रहिहैं, नचनिया रहिहैं, बजनिया रहिहैं। ये तो सुकाली कलकत्ते वाली, तोहरा वचन न जाए खाली, मुर्गा आवे हाली हाली हाली। सुकाली कलकत्ते वाली, तोहरा वचन न जाए खाली। अंड बंड घंड, अंड बंड घंड। जमाना के बलिहारी बा, मुर्गा नाही हारी बा, बाबा। मुर्गा आवता बा, खाबे ना तू? कहाँ मुर्गा आवता है? पगला ना। ई तो सरऊ नहीं क्या, ई तो मनई है, कहत है मुर्गा। अरे वो मुर्गा है, आटा मुर्गा है। अच्छा, आज वाला मुर्गा। इतनी मोट मोट। अरे तो बतावे दे, आज लूटे का है। हाँ, आज लूट लीजिए। ओ, बड़, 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 बड़। अरे बाबा, भला करा, छोटा छेद बड़ा करा। बच्चा, ये है तू? अरे बाबा, हम बहुत परेशान हैं। तो परेशान है तो ई का बोलता है रे? छोटा छेद बड़ा करा, बड़ा छेद। का करी, हम कहियो दाव की हैं, मगर होते नहीं। कौन छेदवा? कौन छेद बच्चा? बाबा, वही ड्रिल मशीनिया वाला, ओका बहुत दाय किहिन, अबे भबे नहीं बा, हम का जनी कौन भूत प्रेत लाग गया। कहा छेद नहीं होता है? नहीं महाराज, ओका बड़ा करे का, छेदवा कैसे होए महाराज, ओका बताए दो। आज तक दुनिया में पहला इंसान है जौन बड़ा करावे आया, और सब आए छोटा करावे। नहीं महाराज, हमका बड़ा छेद चाहे, जइया सही ढंग से ला। रुक बच्चा, देखा तो का कमी है। हाँ महाराज, देखा, हम बहुत परेशान है महाराज। अंड, घंड, घंड, मंड, चंड, चंड, स्वाहा। देखा महाराज, हम दुनिया मिर्जा कर नथुनिया जान मारे ले, स्वाहा। कमरिया कारे लपलाप, स्वाहा। गौले लू जब लिपस्टिक, ले लाया राजिस्टिक, स्वाहा। बाबा, बाबा, मूत के आ। तो हम काहे डिस्टर्ब करता है रे? मूत के आवत है। देख। यही। मूत के आवत। Oh no! का सारे मारत? ओ, इनके काम यक हुआ, बिजली इनके जाए, घर से चलती, इनके महाराज भागे, हियाँ से जल्दी, बापा। जा बच्चा। कहाँ काम होए? तो नवा आया। ठीक है। हो ये पागा। कै इंच चाहिए? बस वह 2-3 इंच हो जाए। जा। 6 इंच के जरूरत। मुर्गा आवत है। चुप्पे रहा, देखा के के लगे जात है पहले। बाबा, बाबा अपने अर्थाने सबके सुनत और कहो नहीं सुनते। वो का बोलावत ही? बाबा ही बाबा। बाबा यार, बाबा झलकउआ। बाबा से मिले आवा ही, सुन के। बाबा बच्चा। कहाँ बाटे बाबा? बहुत दूर से आवे, बहुत परेशान है भैया, हमें मिलवा दे उनसे। बाबा महेंद्रवा बाबा बाटे। महेंद्रवा बाबा, नाम महेंद्रवा। चला। चलो, ले चलो। मर जाते हैं हमरे बाबा। भभूत से। बाबा। तेरे जैसा कोई ए बाबा। बाबा। बहुत परेशान है बच्चा। बाबा। बाबा। मंतरवा जो है ना गलत करा देते रे। बाबा गोड़ रख। प्रणाम बाबा। और बच्चा? अरे दादा रे। का हुआ? कुछ ना बाबा। बताओ समस्या अपन। तो जैसे जो ना लैट्रिन करे जो ना निवरत। लैट्रिन में बाबा, ये गर्मी में आवत आवत बहुत दूर से आवत है। स्वाहा। हम जब मंतर उतारा करी, बीच में न टोका कर। ई का बा बाबा? बच्चा भभूत या है। जकरे ऊपर पड़ गए, जान ले कल्याण है। कल्याण है। तब तो बहुत बढ़िया है बाबा। बहुत दूर से समस्या बोल बच्चा। बहुत दूर से आवत है बाबा। वो तो लागत आ, जब हाँफत आ, लागत आ दूर से आवत आ। बहुत बड़ी गरा है तोरे ऊपर। मूड़े के पसीना गोड़े उतरी आवा। और पानी दो, पानी आई। या पानी ना मिले, दारू आए। शराब जेका शराब। ठंडवा फ्रिज में रखी थे। शराब जेका शराब सुने हैं? हाँ। वही है, शराब से शबाब बनती है। ओ। बीहड़ एरिया में। हाँ बाबा। बाबा को नहीं जानते हो कैसे रहते हैं। बाबा, ये गोड़वा वोड़वा सब दुखत। अरे समस्या बोलबे कि जो ना बस खाली बाबा के लगे आया आराम करे। नहीं बाबा, समस्या लेके आवा है। बोल। चल पीछा घंटा लगाया। बाबा के जानते हो कितना कीमती समय। बाबा, समस्या ये है कि बाबू के हमरे पेट छोड़ दे है। आज पंद्रहियन से कहानी कितनी दवाई कराए डाए, बहुत कुछ जे जहाँ बताइस, जहाँ डॉक्टर, वैद्य, सब कुछ, सब कराए थक गए, लेकिन ठिकाने बस बच्चा समझ गए। वे बाबा खात पियत नहीं ना, 15 दिन से खटिया ले ले हैं। जानता है उनका का चाही? दिन भरे में 2 लीटर, 2 लीटर के दुई दुई तीन तीन बोतल माजा, और आगे से पियत है माजा, तो पीछे से निकला था फ्रूटी। बस, कुछ समझ गए। रुक, हम देखत है का मामला है। देखा बाबा, देखा, देखा, देखा। कल्याण करा। बस। बस, बस। बाबा की जय। ए बोल बच्चा। आए बाबा। कै अस्पताल दिखाए यहाँ? संजय गांधी। निराधार। समाधान, हाँ, समाधान। अरे बाबा, आप तो अंतर्यामी है। समाधान गया है ना? वहाँ कौनो समाधान नहीं है। ना बाबा। पहला नंबर तो यही गलत कह दे। हाँ। वहाँ जाइन के नहीं रहा। लिखिया ले, सारा पैसा ले ले। हम जानते हैं बच्चा, रो ना, और सही समय पे आया। हाँ। हाँ बाबा। कै ओझा के लगे गया? ओझा के तो एको नहीं गया ही। नहीं, झूठ न बोला, एक बार का याद करा। बाबा। हाँ बाबा। गा है ना? हाँ, हाँ। झूठ काहे बोले है? भुलाई गए बाबा। ऐसे भुलाई जाबे? नहीं बाबा। भुलाई जाबे तो को भला ना होए। नहीं, नहीं, नहीं। एक उपाय है। कौन उपाय है बाबा? बतावें। चला? इनका बताओ सामान का का लागे। हम अंतर्ध्यान हो। एक ठी किकटाही। ई का होत बाबा? शराब, शराब। किट किट हाई। हाँ, किट किट आही। किट किट हाई। हाँ। और 10 दुकानी से मिठाई। 10 दुकानी से मिठाई। काला जाम, उजरका जाम, पियरका जाम, इलाका जाम। 10 दुकान से 10 मिठाई, 10-10 किलो। ई आइटम मत बताओ, हो सके तो और बढ़िया ले आवे। हाँ, नाम मत बताओ। बाबा, बहुत खर्चा लाग जाए बाबा, ये न सब। कौनो खर्चा ना आया है, हमरे लगे आया है, ई खर्चा ना है, ई तोहार है, ई एका लग जाबा, खरीद के ले उबा, पैसा ना लेता ही बाबा, बच्चा। अरे हम बाबा लेके जाब हमहीं, लेकिन खर्चवा तो लागे। इतना बहुत रुपया, 10-10 किलो, 10-10 रकम के। समाधान में कै रुपया खर्चा किया है? बाबा, 10-12 हजार खर्चा भया है। 10-12 हजार, हियाँ 10-12 रुपया में जौन काम होई, खर्चा कुछ नहीं है। 10-12 रुपया में खाली बाबा लेत हैं। हाँ बाबा। धूप बत्ती अगरबत्ती बतासा चढ़ा दिया बाबा के पास। बाकी जौन सामान मंगावत है, ये सब तोहरे वहाँ जाए, सबको पैसा खर्चा ना आया है। एक तरफ कहा था खर्चे नहीं ना, एक तरफ बताओ चला जाता पूरी लंबी लिस्ट। का बोले है? कुछ नहीं बाबा, कुछ नहीं। कुछ बोले है? अरे आप बहुत अंतर्यामी हैं। ये सठवा देबै ना, ये भैया बा। तो बाबा, एक समस्या और रही। बताओ, समस्या के टाइम हम बैठा ही। बताई? अरे बोलबो करबै जो ना है, बताई बताई करता कुछ। नहीं, नहीं बोली। ई ई का, तोता लड़ावता का? थोड़ा देख नहीं लेते का? बहुत दिक्कत बा। लागत है इसकी मिजाजी है, एके कौन टांका है, तब तो और घनियावे के पड़े। एक इनकमिंग ज्यादा है, आउट हाँ। इनकमिंग ज्यादा एकरे है। ताईं बतावा, सब चीज हमें बताओ तो शक होई एकरे। का बा, फुसुर फुसुर करता है? अरे कुछ नहीं बच्चा। मंतर आ, मंतर। मंतर पढ़िन, और वो जौन है, एकर तुम्हें बताई है, बताओ। तो है। हाँ बाबा, हाँ। एक ही समस्या। सेटलमेंट कर दिया। हाँ। तो सीजन बहुत तगड़ी चलती है। अच्छा। बस वही में लाइक हाँ। लेकिन गायब। जल्दी गायब हो जाई। गायब। हाँ। बाबा का आशीर्वाद है। ऐसे ना गायब हो पउबा। ओकर समस्या हम बतउबा। ज्यादा है, बहुत बड़ी है। ओकरी ताईं ई लागे। पैसा? हाँ, हम न लेबे। वहू जौन है देबे तो ओकर समाधान होए। मेहरारू भगावे में समाधान होए। हाँ, लौंडा इकट्ठा करे के पड़े, गाड़ी घोड़ा इकट्ठा करे के पड़े। कितना लाग जाए बाबा खर्चा ये सब? कुछ नहीं, ज्यादा कुछ नहीं, खाली बाबा, ई का वाला करता? ओकर ध्यान न दिया बच्चा, नहीं हो जावा भाषा में। हाँ, मेहरारू जौन है, वहीं पर रह जा। करबे करबा। जौन कहता है गड़िया में का आए? गड़िया में गुंडा रही हैं, गुंडी रही हैं, नचनिया रही हैं, बजनिया रही हैं। तो पूरा बियाह कराए देवता। बियाह नहीं होता है बच्चा, बियाह मंडप आए, वही मंडप से ता फरार, ता काम होई जे। कहाँ आके फंस गए? कहता एक तरफ कहता कुछ खर्चा नगद देब्या, बाबा का नगद देब्या, हाँ। तो नगद ही नगद काम होए। नगद ही नगद? हाँ। तुरंत? तुरंत। तत्काल? और उधार करब्या, फिर जोना बाबा मंत्र मार दे, फिर बहुत पाछे चला जाए, तो हम यार नहीं बाबा, सब तत्काल तुरंत हो जाए, हम तुरंत पैसा देते हैं, नगदे नगद देते हैं। नगद दिया, नगद काम होए। कितना लागे? सब खर्चा मिला के बताओ बाबा। कुछ नहीं, 1.5 लाख। बहुत ज्यादा है, कुछ कन्विंस करे ना, छूट उट दे। 1.25 लाख। 1.25 लाख। बच्चा बोले। और कम ना हो? ना, 1.25 लाख। तो हम होए ना पाए बाबा, हम जाते हैं। चला, बजनिया वाला कम कइ दे। 10,000 और कम। 1,05,000। बाबा, 5,000, 10,000 में नहीं, कुछ और कम करे, इकट्ठा कम करे। चल, 50,000। 50,000। इतने कम ना होए। एकदम। ते हमार दोनों होइए काम, दोनों हमारे। का हम सुहाग रात मनवा लेवे यहाँ का? उ ना होए, कुछ ना होए। अरे सुहाग रात के ना, बाबू वाला। नहीं, बाबू वाला अलग सामान के, उ अलग रहे। ओका तो लिखउबे नहीं बे, अबे ओका तो बतिये छोड़ दे, आपन टू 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 करे लाग गया। बाबू तो है, चाहे रहा चाहे जाए, लेकिन चू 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 में ज्यादा तो है लागत है। बाबू है, बहुत हरामी है। ई तो हम कह देते ही, दवाई दरमस करवा देते ही, वह बुढ़ापी दाएं छठिया गया है, अलग हुए तो जात है वह। अलग होइ जात है। अलगी बिलगा करे लागत है ना, बंटवारा करे लागत है वह। यही चूचुन चूचुक चक्कर में तोहा बाबू जात हैं, तो झगड़ा करत है का उनसे? नहीं, झगड़ा वगड़ा नहीं करे, बहुत प्रेम से रहे। अब कौन बात बन बोलबे कि नहीं? बोलबे कि नहीं? बोलबे कि नहीं? बोलबे कि नहीं? का कहते हैं? हाँ। इनका जाए दे। हाँ। ना, जाए दे। हाँ। ठीक है, जा। जाता है, काम होए। ठीक है? बस बाबा। बाबू के ताईं एक चीज होना है, डायरी ले आया? नहीं, डायरी वायरी कुछ नहीं ले। तब का लेके आया? पैसा ले हैं। भाई, पैसों पे लिख नहीं देते हैं, कि पैसों खराब हो जाए। चूतिया नहीं तो हमारा का फायदा हो? ले है का? अच्छा, ठीक है। पैसा देबा कि माल लेउबा? तू बतावा, पैसा लेबे कि रुपया लेबे? हम बता देता ही। तू तो कहा पैसा लेब, पैसा हम देब। 10 खान का मिठाई 10-10 किलो लागे। हाँ। नारियल। हाँ। 10 किलो। अच्छा। और जौन है कपूर 10 किलो, लौंग 10 किलो, लौंग 10 किलो। नींबू उहै वतना। बहुत महंगा है। महंगा से का मतलब है? 30 रुपया के किलो। हाँ, तो 12 किलो ले ला। ओह नो! मतलब महंगा है तो और ज्यादा। 15 किलो। बाबा के डिस्टर्ब करबा, बाबा हे दे दे, भसम होइ जाबा। क्यों रे? तो ये शराब जो है, उतना खिया दे ज्यादा। कचर कचर के है। का काम होए? सामान देबे कि पैसा देबे? पैसा दे बाबा। लाओ, पैसा निकाला। निकाल बच्चा। अगले हम आया। कुछ पानी वानी व्यवस्था ना करे यहाँ पिए हुए। पानी का हियाँ जौन है वो खोले जौन है टुल्लू। शराब पीबा, शराब। टुल्लू। हाँ बाबा, सब लाओ, थोड़े से पी ली। ना, भसम होइ जावा मगर जान ले। ये मिनरल वाटर ना खुला है, ये पानी ना है, या तपस्या। अच्छा लिया बाबा, छोड़ा, हम पी लेब रास्ता में, ठंडा वंडा पी लेब। कितना बनत तो है? लूट लेंगे, लूट लेंगे। जोड़ के बताओ। अढ़ाई, पौना, 56,500। 56,500 बच्चा। ला, हम गिन दी। अरे बाबा, बहुत गलत पैसा है। जानते हैं, हिसाब हिसाब होत है। की कदी? कितना है ये? अरे देबे। जितना चाहे बाबा। बैंक में मैनेजर रहा का बाबा? बहुत जल्दी गिन लेता। न जाने पावे कि पहलवा हम चोर रहे हैं। जा, पूरा पैसा ना आया है, बाकी पैसा जो ना अगले सीजन में दे दे है। हाँ बाबा। अबे तो जमा रहे, अबे जान लिया नगद ना होता, उधार होता है। मतलब इतना देहो के बावजूद उधार है। अबे उधार, अबे तो काम ना होए, अबे ठोके रोके रहा। नहीं बाबा, काम करे हम पूरा। अरे जे आए ओका हम ठोका, बाकी यही पे रोका। हाँ, अगले हम आए। ठोका थे। जा बच्चा। तहाँ मेहररुओ मिले, तहाँ बबुओ ठीक होइहैं। कल्याण करे बाबा। कल्याण। कल्याण हो बच्चा। चली बाबा। जा। बाबा, पानी नहीं पिए बाबा। अरे बाप रे।